अरे ए झिनकू के मम्मी। अरे हम कट मरि जाब, अताल पोखरा नदी नारा लइ लेब, लेकिन यह घरे लौटि के ना आइब अब। अरे अगर तुहें कुछ होइ गवा झिनकू के मम्मी, तो हमहूँ अपने आप के खतम कइ लेबे अब। अरे हमार जीव जरा है, तब हम अपने आप के खतम कइ लेबे, आ तुहें का भवा है? अरे यार, तोहरे चक्कर में एतना उधारी होइ गा है कि अब हम जीन के का करबे? अरे तबे तो सबके सराप लाग है, यही लिए खुशी नाहीं हो तू। अरे तू हउ पागल, तुहका अब काव बताई हम। अगर हम साइकिल से गिर परी ना, तो 50 जने हमरे सलामती के दुआ करत है कि अइसन ना हो बनवरिया मर जाए और कहूँ पैसवा हमार बाझ जाए कुली। अरे सोचत है कि कौनो बात होइ जाई, त उधारी वाला पैसा बूड़ि जाई, आ फिर नाहीं मिली कबो। हाँ, तब का। अरे अच्छा ना सही तो बुरा ही सही, आ कैसो न कैसो तो याद करत है मनई। अरे आज का समय अइसन है कि केहू के केहू याद ही नाहीं करत है। अरे तो तुहें ओके खातिर थोड़ी ना याद करत हइन, वही बेचारे सोचत हइन पैसवा बाझ जाई हमार। अरे बहुत होई गे, अब मोटका देवी नाहीं रुकी है 1 मिनट यह घर में। अरे झिनकुआ, अब तहीं समझाओ बे। ना जाओ मम्मी, हम नाहीं जाबे। अरे चल, यह ना रो हरामखोरवा, अब वह तोरे मामा टाफी लइहें, आ नमकीन लइहें, लॉलीपॉप लइहें, चॉकलेट लइहें। अरे तुहू टोपे मनई के बात करत हो, वो लावे के अलावा हमरे छोड़ के खाए लइहें, तो वो लइहें कहाँ से, जब हमरे खाए पेट भरत ही नोय? अरे झिनकुआ, तै ना जो बे। मम्मी, हम नाहीं जाबे। हरामखोरऊ, यहीं भूखे मरबो तू। आ हम नाहीं रहबे तो खनवा के बनाई? अरे खाना खातिर तो तै हिले ना, बहुत तेज लगन है। आ चला जाई बराते, आ खाई लिया जाई एक महीना का संती। तब हम नाहीं जाब मम्मी। आ ओकरे बाद लइ लिहो एक ठी खजड़ी और बजायो और मांग मांग खायो। अरे कुछु नाहीं, आ ओकरे बाद हम बनाइब और दोनों मिला खावा जाई। अइसन मेर बनाई दिहे ना कि तुरंत आत्मा का मेल परमात्मा से होई। एकदम पन ढब ढब, न गुड़ तित्ते और न गुड़ मिठे। अरे तो हमरे लोग महारानी जिए खरती खाइत है, आ ना कि मरे खरती। कराही पे भात बनइहैं, आ यहर वहर फोन लगइहैं कि कै सीटी पे उतारी। खाबो जस वस भगवाने जनिहैं। आ दोनों जने यही भूखन मरबो, खाए बिना तरसबो हमरे जाए के बाद। झिनकू, अरे तबो हम नाहीं जाब मम्मी। अरे छोटी सी बाती खातिर उठाई लिहू झोला और चल दिहू। अरे तब का, हाथ गोड़ टूटे का इंतजार करी? अरे नाहीं, मचाई दियो टांडो और कई दियो हमार खून, अब मिल जाए तोहरे आत्मा के शांति। अरे तू फिर गुर्राने हो। अरे झिनकू के मम्मी, तुमको तो पता है यार, हमार बात बहुत गरम और हमार दिल बहुत नरम है, ई तो तुमको पता ही है। अरे तोहार बात हुए तो राहू दी, अम्मा तोहरे बोलत ही। अरे बनवारी भैया, बराते चला खा हो। आ देखियो झिनकू को मम्मी, आ जेको राखे साइयाँ, मार सके ना कोई। अब बनवारी भैया, अइसन कौनो संदेशा आई तो सबसे पहले बतायो तो हम्मे। ढेर दिन हो गया है, रसगुल्ला नहीं दबड़ा हूँ मैं। अरे कब्बो रुपयो लगाई के खाई लिया करो, अब पाओ हराम में तो कूद परो डराम में। अब उहे हाली निहाद है। अरे ना जाओ झिनकू कम्मा, आज चलो तुम्हें पुष्पा 2 देखाए लाई, बड़ा जोरदार चलत है। अरे ऐसे जब पिछली बार पुष्पा पिक्चर निकला रहा है तो हम कहेन झिनकू के बप्पा, हम्मे चलो पिक्चर देखाए लाओ। आ तो लई गओ बाजार में और रामलाल के बहिन के देखाए लायो। और हम कहेन ई का, तो कहो पुष्पा एनही के नाव है। अरे तुहका पूरी बात बताओ के रहा कि हम पुष्पा पिक्चर देखबे। अरे कुछु नाई, आ ना रही बांस, आ ना बाजी बांसुरी, ना हम रहब, आ ना पिक्चर देखबे। अरे का भ दुलहिन, अरे काहे नाराज हऊ? आ देखो बनवारी भैया एकदम रोंधा भा हइन, आ रोई दे है तोहरे गम में। अरे उनका शकलिए वैसा है, भगवाने उन्हें वैसे बनाए हैं। अरे झिनकू क अम्मा, आ सुनानी है तो और बुरी खोटी सुना दो, अब बुरा भला कह दो, लेकिन जाओ ना। अरे ना जाओ दुलहिन। अरे तू इन्हें जनते नाहीं, अरे कितना बड़ा हरामी है। कलिहे कहेन कि लाओ पूड़ी सब्जी बनाई दी, आ कहिन ठीक बा, आ गइन दुकानी पे तो सब्जी लइके खाली आइन आलू के। अरे कहो बनवारी भइया, गलती तोहरे सरासर पकड़ी जात है भाई। अरे सारे, तै आग लगावे आ है कि हम बराती ले चले खरती आ है? और नाहीं तो का, सही तो कहत हइन। आ तुहे नाहीं जान परत बा का? अब बहिरो होई गयो तू। और तो और एक दिन कहन कि क्रीम ले आओ, आ त क्रीम नाहीं लाइन, अब बोरोलिन लइके चला आइन, कान के हाथ कहीं ओठे में लगाओ, ठंडी आई गा है। अरे यह कंपनियों वाले बहुत धोखेबाज निकल गया हैं। अरे का काव लिख के दिया थिन, प्रचार करत थिन, आ डुप्लीकेट तो सब रहत है, उ कुल नाहीं लगावक चाही।